जात है। यही में जिंदगी झाँट हुआ जात है, काम करत करत करे। क्यों रे? का बताई हाल। ईंटा लादो कहूँ, भैंस चराओ कहूँ, गेड़ खोले जाओ कहूँ। ए भैया। के हो? का हो? अरे काहे इतना भड़कत हो यार? अरे यार, नाई बिलगात है, मरा जाए थे सुबह से ऑर्डर दे के अरे तो करत सुनो, बतिया तो सुन लेबो। का? यका पूरा लदाई ले चलो, इसे गिरवाओ। हाँ। ओकरे बाद जोन वो ईंटवा गाजा है, उहो बराबर कर दियो। हाँ। पूरा वैसे उठाई के जहाँ देवलिया ओकरे किनारा रख दियो। हाँ। ओकरे बाद जोन है, जाओ भैंस के घास काट लाओ, काहे से हम जाई था भाई हमें मीटिंग। रोज मीटिंग ये देखबो, तू कुछ नाई कह सकत हो। अरे तो हम बाहर के काम देखी, तू बाहर के काम देखत हो। अच्छा, कल लदाओ, हम चली। जाओ, जाओ। जिंदगी झाँट के डारे हो बहिन, वो जटरवाई दिया। क्यों रे? यह ईंटा माटी टारो पूरा दिन। काम रह रहे चला जइहैं। दिन भर लिहा गाड़ी गुड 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 गुड, यहाँ रहर भागा रहिहैं। मारे डारत है काम कराए कराए। भाई होय कि दुश्मन होय, का बताई हो हाल। पटीदार, ई सब तू का करत हो? का करी तब? मने तू इहे सब करे लायक हो तब यार। का करी भैया, आ रहे चला जात है, सुबह चार छह काम बताए गवा है, अब कुल करे खाए। मने तू अपने भैया के देखो, एकदम राजा का जियत है, इधर उधर मीटिंग अटेंड करे के बहाना सब घूमत हैं, और तू कब्बो ईंटा लदवाओ तो कब्बो ईंटा बटोरो तो कब्बो घर बनवाओ, तो यार तार जिंदगी खराब है। तब अब का करी भैया, जब भगवान नाइंसाफी किहिन तब का करी? अरे यार, तोहार जिंदगी हम का बताई, सब तू छोड़ो यार, तू अय्यासबाजी करो, ठीक है, सब छोड़ दियो, खत्म करो, एकरे चक्कर मा ना बाजो, बियाह शादी ना होई तोहार, ठीक है? तो एक काम करो, उनसे तू कइ लो बंटवारा, और जो जवन खेत घर मिले ना, वोका तू बेच दियो, और बेचे के बाद में तोका हम एक नंबर के मेहरारू लवाई देते हैं। सही? हाँ, एकदम बढ़िया, एकदम मस्त, एकदम गोरहर गोरहर। हाँ। खूब बढ़िया एकदम, कि का बतावे। तब तो मजा आई जाए। ऐसा तो छोड़ दियो। हाँ। हाँ, एम्मा तू ना बाजो। अब तोहार भैया जौन है, कहा थे मीटिंग अटेंड करे जाते हैं, तो तू हमरे सथवा रहबो? अरे, तू सथवा कहा तो, तू खाली सब छोड़े, सब ना, तू परेशान ना हो। अरे, हमार भैया बहुत दमदार है, डराए ना जाओ यार, पटीदार जहाँ पे मिलाए जाए को। कुछ ना होए, तोका हमरे ऊपर भरोसा ना है। अच्छा? हाँ, ये सब तू छोड़े में बर्बाद हो नहीं तो। सही कहा था। हाँ, तू कह दे कि अब कोई मिली था तू से। तू खत्म हो, यही सब में बाज के रह जाबो, सब छोड़ दियो। सही हमार पटीदरवा हमें सलाह दिया था दोसवा, तो जाने ना नाई ठीक है, लंडे जाए ईंटा माटी एकरे मा हम कुछ ना करब अब। हम हो जाए थे चाय वाय पिए भैया, काम करत करत मार डारिस, दिना भर डरवाई दिया था हमार भाई, ऐसा है का बताई, जान लिहा लिया था। हुकुम लगाए के चला जाई, अब कुछ करे ना धरे, या भंगरवा खड़िया ही है। देखो, स्टार्टे नहीं होती, तेल फुले नहीं तो है ये नहीं। ए, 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 का करत? का होए? ये का करत? सारे लोग के जब पप्पा से अगर करवा दियो। जान कर यहाँ पप्पा, हट जाओ, बहुत है गया। अरे लोग, अरे वाली करत, अरे वाली करत। तू डाले, तू डाले, अरे वाहिया मारो, तू डाले, हाँ। चलो, तू डाले, तू डाले। अरे फूंक दियो, हम तो वैसे फूंक दियो। हाँ। ठंडी दिन हो, सब ताप ले, फूंक दे। हाँ। यार भैया की नहीं, हाँ, ये तो मेरा दूसरी गाड़ी ही। हाँ, तू डाले, ये दिया। हर बात पर हम मान गए। अरे टेंशन ना लो। वो कर है। हाँ, और चल के बंटवारा करा दो। हाँ, चलो, अरे हाँ। फूंक दियो है, तू टेंशन ना ले, हम जिंदगी छाड़ के नहीं समा। तोरे साथ अपन फूंक हाँ। ठीक। हाँ, ठीक है। आग लगा दियो। का बात है चाचा, कुछ पैदल घूमत हो काहे? अरे पैदल घूमी था यार, तुम्हें घूमा बिलगा था। हमरे भाई को कहूँ देखे हो बड़के का? देखे ना चाचा। कहाँ है? देखे रहे दुकनिया बैठा है, पबजी खेलत है। दिना भर, हाँ, अगवा वही दिना भर बैठा रहा था चाचा। आज उनका पबजी मार फूट जाई, आज पबजी निकल जाए उनका। हाँ, तो वही चला जाओ, हाँ, एक बार। हाँ, ठीक है। अरे मार, मार भैया, देख पिछवे चलत, तोरे पिछवे है भैया, देखो, देखो, हाँ, बस, बस। अरे वाह, दे वैसी वह किनरवा देखो, हाँ। यह मार, मार दिन भर करो, यह मार, मार करो दिन भर। ये कुछ गाड़ी बिलगात है? गानी रे। का बिलगा, बुढ़बा बाबा? ये रे गड़िया काहे पटक दिया? का करी गड़िया? मेरे के पेट भंगार है, करे दिया है, चालू ना पालू है, तू गाड़ी दिया है मैं। अपना तो नौकी गाड़ी चलत हो। मारा जा, तो केकरे कहे भड़का हो तू? का मारा जाए? अपने लड़का के बियाह देखत हो, हमें ना बिलगात है। तो तू अपन चेहरा पहले देखो, ओका देखो। चेहरा का देखी? तब भगवान ना इंसाफी के तो तू ना इंसाफी करबाओ। तोरे ना बिलगाई चाहे कि बियाह शादी कर दी कि ना करे, अपने लड़के तो बियाह हेरत हो। जब अपना खरीद के लिए पड़ी तब तुम्हें पता चले। हम खरीद के ले लिया, खेत बेच के ले लिया। अब ज्यादा ना बोलो ना, अब तुम्हें ही काट बहाई देबो पे। तो आज तू लड़ी लियो। हाँ, लड़ी लियो। हाँ, लड़ी लियो। मारो, मारो सारे, हम मारिस, मारिस। भाग जा तू सार। हम मारिस। हाँ, आज काहे मारे? आज बड़ा छोट के सब भूल अरे अब ये मुँह काहे, कैसे मुँह दिया? तू भाग जाओ, तू जाओ, ऐसे जाओ। काहे जाई? हमरा दोनों भाई के बात हो, तू ना बोले। भाई। अरे यार, तुमके बियाह कहाँ नहीं करावा था यार? अब देखा था पटीदार। अरे तो केकरे बहिन बिटिया फंसाई दिला के यार? अरे यार, तो अपने लड़का तो बियाह है यार, तो यार, सार भाई वैसे बैठा है। पटीदार, तू ही करो। अरे यार, तो अन्याय है यार भाई। देखो, नहीं देखो। इनका मुँह ना नहीं खाया। मुँह ना नहीं खा, तब का करी? तब यार, ऐसे नहीं है यार। हमार लड़का बताई, केकर शादी पहले होई? केकर होई रे? हमार होई। हमार होई। अरे, तहार कैसे होई? पहले चाचा। अरे यार, बाप का, पहले बाप के होई ना यार। हमार नाई बिलगा था, अपने सब बाझा हो। तै का चाहत रे? का चाहित है? हमार बांट दो और कुछ ना। तो बांट लियो। हम अपन खेत बेच के मेहरारू बांट दो, बांट दो। हाँ, बांट दो। नहीं, मारब तो मार फाट जाई। बांट लियो। बड़े आए हो, नेता बना हो। नेता नहीं बना हम। ठीक, ठीक। बिल्कुल बगैर मारे छोड़ब ना। एक काम करो ना। हाँ। प्रधान कहे जाओ भैया, बुलाए लो। हाँ। और बंटवाई दो यार, छुट्टी मिले, बहुत ठीक। पटीदार रहे हो तू? हाँ, हम हाँ, हमार बंटवारा कराओ। हाँ। वो सार ना रणुए मरे तो कहो। हमारा जो हमारा। हाँ, ठीक जाओ तू। राजा, हम तो साथ हैं, तू टेंशन नहीं ले। ठीक है, हम बंटवाई, ठीक, हाँ, हाँ, ठीक। करवाई दो। ठीक।